हमरे बप्पा के तबेला में बहुत गइया गोबर रोज उठवावत हैं। हमरे बप्पा के तबेला में बहुत भैंसिया काम बहुत करावत हैं, काम बहुत करावत हैं, गोबर रोज उठवावत हैं। हमरे बप्पा के तबेला में बहुत गइया गोबर रोज कछवावत हैं। काम, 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 इतना काम करवावत है बप्पा हमरे, का बताई। मना कहत है कहूँ जाए के, मैं मुराई जाए। करवा लिए, जब तक धन जायदाद खेती बाड़ी इनके नाव है, जब तक करवा लिए। नहीं तो हमहू, जब हमरे नाव होइ जाई, तो तबेला वेला दे बेच लाई फॉर्च्यूनर, और हमहू माल पटाइब, और लौंडिया लेके घूमब हमहू। तब ठीक है ये, वही दिन मुँह हमरे लइबे फॉर्च्यूनर घूमब ऐसे। आ ई गाय भैंस गोबर मा रहि रहि के एकदम साला गाय भैंस होइ गए हैं हम एकदम से। बताओ, जानवर होइ गए हैं, जिंदगी हमार झंड है। पढ़े लिखे के उम्र मा, खेले कूदे के उम्र मा भैंसी गोबर उठावत है, तबेला साफ करवावत है, दूध दुहावत है। का बताई? का बे कल्लू, दवलिया पे का करे चढ़ा हो? इतनी सुबह सुबह काहे इतना गरमान हो? अरे आओ यार, ऐसी निचवा आओ। बड़के बप्पा, तू तो जनते हो, बप्पा हमरे सारा दिन दारू पी के इधर उधर घूमत है, बाजार करत है, और तबेला हम्मे थमाए है। दूध दुहे थे सवेरे, गाड़ी जावत है, लाद देत है, गोबर काछी, चारा लेके आई, और दिन पानी छोड़ी, कुल करी, 1 रुपया देते नहीं है। कितना कंजूस है बप्पा हमरे। और काम कराए कराए देखत हो, हमें कौन मेर के दिन है, एकदम बटुर गया है वही खेती। काम करत करत खट खट के ही मर गए, जिंदगी हमार झंड होइ गए है। मन करत है जाई सुसाइड के लिए कहूँ। अब जिए तो मन करते नहीं बड़के बप्पा। कल्लू, बात तो तू सही कहे हो, लेकिन का करा जाए, तो बप्पा तहार वैसे निकरे एकदम निकम्मा, नल्ला निकम्मा निकर गए। शुरुए से हम जानी थे उन्हें, काम के इतना चोर आदमी है। काम करे के रहा तो भाग जाए इधर उधर खेले कूदे, और जब पढ़े जाए के रहे तब्बो जाए नहरी, कहूँ गुच्चू खेले, कहूँ गोली खेले, कहूँ रहरी में बैठा रहे। जब देखें छुट्टी हुई गई तब वैसे चलें। तो बड़के बप्पा, गाय के हम लगाए देने सेल, 25,000 रुपया गाय, 20,000 रुपया गाय, और यही लागे हम दी थे बेच को लो, बेच के भाग जाबे हम, अब घरे बैठ के सोवे। और केउ मिली तो बतायो कि भाई 100 गाय बिकाऊ है, 20-20 हजार रुपया में सेल लाग है, लगाए देना, बेच के निकल जाए थे आराम से दारू पी के सोवे घरे। अरे कल्लू, ऐसे ना करो। देखो, उन्हों के जब आदत खराब हुई गए, तब का करा जाए? अब झेले तो हुई है। अब जैसे तबेला है, संभाले रहो, काल का तोहरे कुल है। अब जब तक है, जब तक है, नहीं तो कुल तो तोहरे है। धन दौलत, खेती बाड़ी, तबेला, जैसे पैसा वहीं ले लेते, कुछ दिन बाद तोहरे कुल हुई। बेचबो अपने, लेबो अपने, चाहे जौन खरीदो, गाड़ी खरीदो, मोटर खरीदो, घूमे टहरो, ऐश करो, दुई ठो आदमी रख लिहो, जैसे वह तुम्हें रखे है, समझ लियो, वैसे तुम दुई ठो आदमी रख लियो, अपना ऐश किहो। ठीक है बड़के बप्पा, कहा थो तो हम मान जाई थे, नहीं हम बेच बाच के कुल निकल जाबे, हमार दिमाग हो गया बहुत खराब है। इतना काम करत करत सुबेरे से लेके संझा तक, और ठंडी है, देखा तो अकेले मरी थे, केउ झकवैया नाई है। कल्लू जान तो एकदम शैतान हो गई है। चलो ठीक है, आज हम तुम्हें घुमाए लाई बाजार, और जौन कहो जौन तो खरीद लाई, खवाए पियाए दी, और ऐसे ना करो। चलो बड़के बप्पा, ठीक है, कहा थो तो मान जाई थे। चलो अच्छा।